घरे जा कोढ़ कटऊ करत हऊ। अरे दादा, ई का कइके बैठा है रे? अरे बाप हो, जाने भगवान कहत है, अगर एकर माई जान पाई ना, तो कोर्ट कचहरी चक्कर काटत काटत ना तोहरे सबके हालत पंचर हो जाई। अब बाप रे दादा, अगर कहूँ देखनहिया जान गए ना, अरे तब्बे देखो कवन बवाल कइके बैठी। अब कहा फुलगन्ना, तोहरा ना डर लागा, तोहरा तनका भर ना डर लाग कि बड़की अम्मा का कहिए और देखना का कहिए, हैं? बड़की अम्मा, हम मना करत रहन ना, लेकिन ये नाई मानिन। कहत हन कि चला बड़की अम्मा के लगे रहो, उन्हीं किहाँ रहो। तब हम आएन, ना तो हम आए तो नाई बड़की अम्मा। अच्छा सुन, हे करत हो, एक काम कर, एक काम करते, ये नाई लागल है कि जो इनका घर छोड़ के आ, जो जल्दी। हाय रे दादा, हाय रे माई, ई बियाह का इस मारिस पूरा गांव समाज में नाक कटाए लीस। अरे बाप रे बाप, अपना माई दादा करे दादा हो। अब तो कहूँ मुँह देखावे लायक नहीं रही मोटका। इहे सब कहे कि मोटका के लगा रहत रहा, और मोटका कुछ डांटी बोली नहीं। अरे दादा, अब हम का करी बाप रे दादा, अरे बाप हो। अरे बड़की अम्मा, गलती तो कई ढारन है। अगर हम अपने अम्मा के यहाँ जाब ना तो हमार अम्मा हम्मे गरियइहे, मरिहे, डटिहे, ये अपने के यहाँ राख लिया हम्मे, और हम सहित माजब, बनाएब, खियाएब, हाथ गोड़, कपड़ा लत्ता कुल करब बड़की अम्मा हो तोहार हमें। नहीं, नहीं, सुनो, सुनो, बिहाना, बिहाना तोहार महतारी चार ठी पुलिस लेके आई है, तो हम कवन जवाब देबे, बता, कवन जवाब देबे? बता, बताई हम कवन जवाब देबे गाँव समाज के, कवन जवाब देबे, बता रे, बता। मानत हई इनके दहिजरू पुतोह डर नाई लागे, लेकिन तोहरा ई कुल करम करत डर नाई लागे। हाय रे दादा, हाय रे बपई, गाँव के मनई बिहाने से थू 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 करिहें। अरे बदई हो, अरे जेकर मुँह देखे लाग ना, ओकर गोड़ देखे के परी। अरे बपई हो, गजब कई दिहा दोनों जनी ददई, गजब कई दिहा। अरे बड़की अम्मा, अब तो कुल कई डारेन, अब एक काम करो ना बड़की अम्मा, अपने किहाँ राख लेंगे, कुल काम करिए, कुल काम करिए बड़की अम्मा, तू जवन जवन कहबू। बड़की अम्मा हो, तुम्हें कौनो काम नहीं करे के पड़ी, फुलगेना कुल काम करिए तोहार। मने ई बताओ, तोहरा सब ना पंडित बुलाया ना या, अपने बियाह कइ लिया, मंदिर में सेनुर भर के ये मान लिया कि बियाह कइ लिया है ना? नहीं, तोहरे सब मान लिया कि बियाह हो गया, लेकिन ये गाँव समाज मान ली कि तोहरे सब बियाह करे है यो? झिनकुआ के बप्पा, ए झिनकुआ के बप्पा, तनी हियाँ आवा तो। का हुआ हो? अरे यार, मजे बोलो, तनी देखो इनके सब का उन कांड के गए निहार आओ। अरे यार सारे, ये का करे रे कलुआ, ये का करे रे? अरे बड़के बप्पा, हम बियाह करन है। ई कवन बियाह हुए रे, ई कवन बियाह हुए? अरे कम से कम देख देखउवल भय हुआ, तय भय हुआ तो बराते जावा जात, नाचत कूदत। हुआँ बराती में दुई टाइम पूरी सब्जी खाए मिलत, खवनी मिलत, फिर माड़ो हिलवाई मिलत। सरऊ मिटाए दियो, कुछ नाई मिला, ऐसे ले आए हो। अरे हैजा कटो, तुम्हें पूरी तरकारी परा बाटे हैं, ई नाई देखत कि लड़कवा कवन करम कर हइन दादा। अरे बाप रे दादा, जो एकर माई जान पइहे ना, जुड़ते थाने में जइहे रपट लिखवावे। अरे गाँव वाले जवन हल्ला करिहे, जवन बेइज्जती करिहे कि तुमसे काव कही। अरे तू तो पुड़िया सब्जी में लल्लान है, जरे हो कब्बो नाई लीले कूचे पाए हो, दहिजरू के पूत है। अरे बड़की अम्मा तू ना जानो, ई अपने अम्मा के ना कुल गहनवा चुरा लाए बाटे। और ढेर कुल पैसा लेके आए है, जानो बड़की अम्मा। तब ठीक करे कलुआ, ठीक करे, बिल्कुल ठीक करे। हाँ लक्ष्मी जी आए हैं, लक्ष्मी जी अपने लेके आवे, कौनो बात नहीं, ठीक करे कलुआ। एक बात बता दी, जैसे अपना रहो ना, वैसे कुल लड़कवन का राह धरावत है यो। इज्जत के तुम्हें तनका नहीं परवाह है ना, तनका भर नहीं, बस लक्ष्मी जी आवे, चाहे जैसे आवे। बड़की अम्मा, हम गलती तो करन है, हमें कैसे खान बचाए ले बड़की अम्मा, हम फुलगेना बिना नहीं रह पाए। करे कलुआ सारे, ते हमार देखत रहे हैं, बहुत नजदीक से देखत रहे। मने हम बियाह कइके कितना फल पाए और तब्बो ते बियाह कइले है रे। अरे सारे, ते कहा ते फुलगेना बिना रह नहीं पाइब। अरे सारे, जेकरे पीछे ते आज भागत है ना, तेका बिहान तक देखत भगबे। बस ई चार दिन के चांदनी, फिर अंधेरी रात है। अच्छा, एकर मतलब कि तू खुश नहीं है, आज हम समझन तोहरे दिल के बात। करे कलुआ, ते जानत है, भैया लोगन से पूछ ले, जे जे बियाह करे बा, चार दिन के मेहरारू चली जाती हैं तो सब मुंगरी से ढोल पीटत है। अरे सारे, ते लाग मूड़ा बांध है ससुर नहीं के। बड़के बप्पा, ऐसा है ना कि बड़की अम्मा घाम में खाना बनावत रहे ना, हमसे ही नाई देख गए। हम जौन भी कदम उठाए हैं ना, अपने बड़की अम्मा खातिर कदम उठाए हैं। अरे सारे, जब नाई देख गए, महीना में 28 दिन खनवा हम बनाइत है, जब नाई देख जात तो 2 दिन आते ही बना लेते है। तो एकर लावे कौन जरूरत रहे, हाँ? एठी बवाल ले आए। बस सुबेरे देखो कितना पंचायत हुई। बड़के बापा, पंचायत होवे दिया, फुलगेना हमें छोड़ के नाई जइहे, अपन बयान नाई बदलिहे। अरे ऐसन बहुत देखे हई, सुबेर होवे दियो, फुलगेनवा अपने अम्मा के देख के ना बयान बदल दीस ना, तो कहो का। मने वो जेकरे साथे रहत इतनी बड़ी भई के जेकरे कोख में रही, हाँ, ओकर वाले करी कि 2 दिन तोहरे साथे रही, तोहरे वाले करी। बड़के बप्पा देख लियो, हम आपन बयान नाई बदलब, नाई बदलब, नाई बदलब। जियब तो कल्लू संगरी, मरब तो कल्लू संगरी। ठीक है, हम आपन बयान नाई बदलब तो नहिये बदलब। हेलो, हाँ ललका। अरे यार जीजी, जान नाई पायो। अरे का भा ललका, हम तो नाई जान पाएन, बताओ। अरे जीजी, कलुआ फुलगेनवा के लइके भाग गए। अरे जीजी, पूरा गौवा में जैसे भात चुरत है। अरे बड़की जीजी, लुटावन के भौजी, महेश बहू, महेश के माई, अरे दुनिया के मेहरारू हमारे जीजी, वही निबिया के पेड़वा तरा बैठ के बतवात हैं, गौवाइत करत हैं। अच्छा ठीक बा, रखो, बाद में बतवाब हम। अरे हमार जीजी, विश्वास नाहीं परी ना, यह गाँव में इतना कांड हुआ था ना कि तुमसे का बताई हमारे जीजी। अरे हमारे जीजी, बतवाए तो इतना मैटर है ना, लेकिन का का बतवाए हमारे जीजी हो। अच्छा रखो लड़का ना, अस्थिले मिलब तब बतवावा जाई। अरे दादा हो दादा, गांव भर में जैसे आग फैला है, ई सब इहे गौवाइत करत बाटे। अरे दादा हो, हम कहाँ लुकवाई इन्हन दोनों मिला के, तौने केहू जान ना पावे। अच्छा ई बता फुलगेनवा, तोकर मम्मी कहाँ हई? बड़की अम्मा, हमार मम्मी नानी के यहाँ के बाटे। अच्छा एक काम करना फुलगेनवा, ते हमरे ही के यहाँ रहो, ओ कलुआ, ते जो अपने घरे, जवन होए तवन देखा जाए, तोहरे अम्मा समझाए और का करबे। कि देखो भाई, गाँव के मैटर हुए, दोनों जने प्यार करत हन, एक दूसरे के चाहत हन, तो शादी वादी कइ दे, मैटर खत्म होई यहीं पे। और भागे बिरड़े काम वाम नाहीं चलत है, ठीक है? अच्छा, एक काम करो ना कल्लू, जवन तोहर बड़की अम्मा कहत हैं, ई बात मान लियो। और सुबेरे चला जाई प्रधान के यहाँ, सारा बात बतावा जाई, जवन वो निर्णय लीहैं, उहे मान लेवा जाई। बड़के पापा, चाहे प्रधान के यहाँ जाओ, चाहे विधायक के यहाँ जाओ, चाहे जहाँ जाओ, हम कल्लू छोड़ के कहूँ नाहीं जाब। हाँ, हम कल्लू के यहाँ साथे रहब। हाँ, कुल मिला जुला के मुद्दा यह है कि हम कल्लू नाहीं छोड़ब कौने हर हाल में भी। बच्चा, आज जो यह बतिया कहत हो ना, यह बतिया बिहानो कहे के पड़ी, ठीक है? बड़की अम्मा, सूरज चाहे पूरब से पछिम उगे लगिहैं, लेकिन हमार बात नाहीं बदली, यह बात कहब। बच्चा, देखन तो बहुत जने की है, तोहार यह बाकी है, लेकिन तोहरो देख लिया, अब ये एक रात के बात है। बड़की अम्मा, फुलगेनवा के बात नाहीं बदली, फुलगेनवा हमें बहुत मोहाता, बहुत है। भैया बाबू लोग, अगर आप सब में से ना केहू भी हमरे जैसे शादी कइके आए, तो डायरेक्ट बड़की अम्मा के यहाँ आयो। बड़की अम्मा कुछ चीज के सलूशन ढूंढ के धरे रहत ही। और हाँ भैया बाबू लोग, बड़की अम्मा के यहाँ आवे खातिर ना अंकित सोनी कार्टून चैनल के सब्सक्राइब कर लियो, तबे ई कुल मैटर लेके आ पाइबो बड़की अम्मा के यहाँ। और भैया बहिनी बाबू लोग, अगर वीडियो अच्छा लाग हो ना तो वीडियो लाइक कर दियो, और चैनल पर नया हो तो जाके चैनल झट से सब्सक्राइब कर दो। ऐसे एक हम नीक नीक इंटरेस्टिंग वीडियो लेके आए आप सबके पास, ठीक है?